बड़ा दिन होइ गया बहिनी दीदी लोग, हम सोइना नाहीं खाए रहन। आ मोटकी से कहन मोटकी बनाओ, और मोटकी जैसे बनाए धरिस, जैसे हम बहिनी उठा के लइके आयन, तलवल का जैसे धरिस लइके आयन बैठन, आ मोटकी कहत वही बूढ़ा कुल लइके चली गई। अब आज हम पूरा सोइना खाए बिना नाहीं रहब, पूरा सोइना खाई लेब आज। बहुत दिन से मन कहत है, बहुत दिन से मन कहत है। बहुत बढ़िया सुगंध आवत है, लागत है मोटकी बड़ा नीक बनाए है। एक ठो खाएन बड़ा नीक लाग। अब जल्दी जल्दी पूरा खाई ने, अब कौनो ना कौनो आए पहुँच जइहैं भतार काटिन लोग। अब मोटकी बड़ा नीक सोहिना बनावत ही, खाए एकदम से बहुत नीक लाग, बहुत नीक लाग। ऐसे सोहिना पाई त हम रोजे खाई। अरे दादा, पेटवा काहे घुड़घुड़ाए लाग हमार? अब घुड़घुड़ाए चाहे पुड़घुड़ाए, पूरा बिना खाए उठब नाई। पूरा सोहिना खाए खतम कई दिहन। आह, पेटवा बहुत तेज पिराए लाग, पता नाई काहे, काव डाले रही सोहिना हमार दादा। ओह, लागत है बहुत तेज दर्द होए लाग। बहरे जाए के परी का? अरे मोटकी, ए मोटकी। आ कौनो भतार काटिन नाई सुनत है कि लाव जाई सुन ली बूढ़ा के पेट पिरात है। अरे दादा, डिब्बो नाई मिलत है, पता नाई कहाँ कलुआ धई दीस। कब से हेरी था, डिब्बा नाई मिलत है, बताओ, कौनो देखातो नाई कि लाव जाई हेर के दे दी। आह, बहुत तेज दर्द होए लाग। अरे कलुआ, ए कलुआ, कहाँ मर गए रे? सुनात नाई तोरे, कब से बोलाइत है। का हुआ दादी अम्मा, का बोलावत हियो? अरे दहिजरी के पुतऊ, डिब्बवा कहाँ बहाई दिहो? कब से हम यहाँ बाहर से हेरी थे, मिलत नाई है। हाँ, हमें जाए के परी लागत है बहरे, और डिब्बा हेरी थे कब से, ई नाई सुनात है कि लाव जाई दे दी। हम नाई जानित दादी अम्मा, हमरे ऊपर काहे गुस्साई परत हो? हम थोड़ी जाई थे डिब्बा लेके, हम तो शौचालय में चला जाई थे। अब पता नहीं कहाँ डिब्बा है, तो तू हमरे ऊपर गुस्साई परत हो। मोटकी, दखिनहिया, ए ललकी, कुल बहिर होइ गयो, कौनो नाई सुनात, कौनो ठेठी पेल लियो का? अरे का हुआ सासू अम्मा, का चिल्लात हो? अरे कब से बोलाई थे तोनन के, सुनात नाई का, बहिर होइ गयो है? हाँ, हमार पेट पिरात है, मैं बहिरे जाए के है, डिब्बा हेरी थे कब से, आ डिब्बा कहाँ बहाई दिहो, नाई मिलत है। ए, हम का जानी डिब्बा उब्बा कहाँ बा, हमसे पूछत हो? शौचालय बना है तो कोनो जरूरी है बहरे जाए का? देख मोटकी, देख मोटकी, हम शौचालय उचालय में नाई जाइत है, तो हम शौचालय में नाई जाए पाइब। ते काम कर, जल्दी से डिब्बा हेर के लेके आओ, हम बहरे जाबे। अरे अम्मा, जानिउ नाई, आ डिब्बा सुखिया भैया लेके गए रहे, आ वहीं अपने मंडिला पिछोरा बहाए है, जा वहीं से ले लियो। आ देखे थे बहिनी भैया लोग, ये बूढ़ा मारो कम नाई है। आ सोहिना जैसे तड़के धरन, आ जैसे आई पूरा उठा के लेके भाग गए बहरे। आ बैठ के पूरा सोहिना खाई गई, तब पेट न पिराई तो और का होई? तब पेट पिरात है, तब बहरे जाए के तो सबका ऊपर भड़की है, तब जाती नाई। देखा थी बड़की जिज्जी, हमरे तो हंसी लागत है इनके चाल पा। अब ये पूरा सोहिना खाई गई, तो इनका पेट खराब है, तई नाई कि लाजे शौचालय में बैठ जाई, अब ये ना बहरे जाए के।